बाबू, पैलगी। अबे। बाबू, पेला गया। संस्कार ससुर गाँव के भूल गए का बे? हमारे मुंबई में ऐसा ही होता है। मुंबई में ऐसा होता ससुर, गाँव है, गाँव में ऐसा प्रणाम बोलते हैं, प्रणाम। प्रणाम बोलत है ना? हाँ। तो हमारे मुंबई में ऐसा बोला जाता है कि बाबू पेला गया। का? बाबू पेला गया। साले तू साला कहाँ से नालायक, मुंबई जाके क्या कर गया? ये क्या लाया है? बाबू, दुई ढक्कन पिए, पूरे तोहार गम भूल जाबे और एकरे बाद सब हमरे नाईं बोले शुरू कर दे। दुई ढक्कन पिए। अच्छा, धर पहले का धर। ना। पहले बताओ, इसे कंठो बोलते तो लगाई जाइए रे। नए जमाना के मॉडल है। मॉडल जहाँ है ससुर, हाँ। इनको मेहरारू पहले से लड़की लगाओ थी ससुर। मुंबई में लड़का लड़की सब एक समान है। का? मुंबई में लड़का लड़की सब एक समान है। तो लड़का लड़की समझ में बियाह कैसे होता है बे? बियाह नहीं करना है। क्या? बियाह नहीं करना है। का साला, तू साला एकदम रह गया, एकदम आवारागर्दी निकल गया। बम्बई क्या गया साला, तू एकदम ये गाँव का संस्कार ही भूल गया। बाबू, तोहरे भी तो झोला लिया ही। झोला लिया ही है? हाँ, जल्दी से अब हम भागत चला आए और लिया आए जौन गाड़ी से आए है ना। कौन गाड़ी है बेटवा? वो बैलगाड़ी है। अरे राम रे। हाँ, ले। कहाँ छोड़े सर? वो खेतवा में अपने। बैलगाड़ी? हाँ। अरे ससुर, बैलगाड़ी खूब तेज चलत है। बहुत तेज, इतना तेज चलत है, इतना तेज चलत है, अगर नान के लड़के जौन पैदा भा रहा हो, चाहे पकड़ ले हमें। अरे राम रे। हाँ। अच्छा। हाँ। हाँ, बेटवा, ई गाड़ी अपने हियाँ ना रहा ना? ई ना रही ना? विदेशी गाड़ी है। विदेशी अंतर्राष्ट्रीय गाड़ी है सब। अच्छा, हाँ, हाँ। तो ई बताओ बेटवा, ठीक ठाक रहा? एकदम तेले सराम बा हमें अब। भाई, बेटवा, काहे कोई बोलत है यार, गाँव आई गया, सही सलामत बोला करा। अरे भाऊ, ये हमरे मुंबई वाला भाषा छूटे ना हमार। छूटे ना? ना, चाहे लठियावा जब चले। ये तू समय का जिंदा ना, कुछ चाप दे सही तो का। अरे, कौनो दिक्कत ना, कहा तो भाषा ना छूटे, चाहे जितना लठियावा जब। सही बताओ। हाँ। कुछ ले आई है कि ना, कुछ खाए पिए बदे? बहुत कुछ ले आई बाबू। केका बदे ले आई है? तोहका भी दो। और दोनों भाइयों बदे? अरे, उधर सारे भी तू कपड़ा ले आई है। कपड़ा ले आई है? बहुत चौचक ले आई है। कहाँ से लेके आए हैं? दिखाओ। हाँ, हमारा बेटा बड़का आई है। अरे, राम बेटा। अरे, बहुत भारी है, का करी? अरे, बता, तुम थाम ले हो इसे। थामा, पहले एका पिए। ये हम पियब? एका पिए, देखा दिन के राम राम, शाम के 100 ग्राम। हाँ। अच्छा। हाँ। एका रोज रात पिए। हाँ, रात को पिए। और? ई तोहरे भी ले आई है, देखा। कौन चड्ढी आई बे? ई उषा ब्रांड वाली है, ई 3 लाख का है। क्या देखा? ये क्या हुआ है? वो हवा जाए भी दू है। लेकिन हवा क्या था? हाँ, राम हो, हाँ, राम हो। ये सारन दुई बेटवा, सारन हन नालायक, पता ना कहाँ सारन दिन भर टहरत हन। बतावा, दुनिया के परबात गेहूं कट गवा, दाल उठा बाटइ, इनका सारन कहाँ घरे कुछ काम धंधा ना दिखात। ये सारन कतौ चला जाई भूसा भराई, कतौ के गेहूं दावा जाई, ये सारन ही उल्टा सीधा करत हन। बतावा, कुल डांठ घरे, कुल इतना, इतना डांठ बा, एका सारे के दावे के ना, ये सारे दिन भर पैसा कमात हन। आवे, आवे यहाँ सारे कहाँ जा, इनका इतना चापब ना, इतना चापब, इनहु का जनी आज बात भूल गई, ठेसा लगाओ। बतावा, हियाँ हम करत करत कुल थक गए, बतावा, इतना कुल लहसुन पारा बा, कुल अरहर बा, कुल काम के करे, कुल आवे थे, तू बताई थे, आवे दे। ए दादा, दादा, ए दादा। का बचवा? कलुआ कहाँ गा? हमार गेहूं माने रहा दावे के, हमरे घरे आज ट्रैक्टर खड़ा बाटइ। कलुआ ससुर तोहार काऊ लागत हौ, तोहार बाप आ ससुर बेटवा है, कलुआ कहा तो का ससुर? तोसी ससुर चार गुना बड़ा बा, ओकर कलुआ कहा था, ससुर नाम है, तोहार चाचा लात काऊ लागत है, पदे में ससुर कलुआ कहते हैं। का हुआ? बताओ, का हुआ? हमार गेहूं दावे के रहा, माने रहा। के माने रहा? कलुआ। भाई, का कलुआ? भाई, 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 अल्लाह ठीक ना हो, भाई, मार तो उस द्वारे कलुआ जिनका बेटवा, का नाम कल्लू है, अखिलेश बोला थे। ठीक है। गेहूं माने रहा? हाँ। हमसे बताए ना बेटवा, तो कैसे गेहूं मान ले देता या कुल घरे डांट देता, कुल परा बाटे, आपन नावत ना नु, दूसरे गेहूं माने रहा का? हाँ। का कहे रहा वो? कहे रहा वो। हाँ? हाँ। और करा दाम तोहार? हाँ। अबे सार पता नहीं कहाँ गो बाटे, पता ना भूसा भरे सरसों के यार, का करी ये बतावा बेटवा? कैसे होए बतावा, का करी हम बतावा? मनई मिलते ना, तू जा दवा लेते, तू जा देखा मनई का मिल जाए, ठीक है ना, तो आवे दे तो ओका तुंदी सारे का मार भेजत है, जा जल्दी जा ना, जा तू अपन देखता जल्दी जा, जा जल्दी देख लेता, जा। हाँ। ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी खोदना बा। अरे माई रे, बड़ी थकाई लाग गई। सालन कहिया 1 घंटा के बाटे, 2-2 घंटा लग जाए कोई रेता से। पर आज पेलम पेल कमाई है, कौनो बात दिक्कत ना है। आज बाबू दे, बाबू आज खुश हो जाएंगे। ए बाबू। का बचवा? सोवत है? सोवत ना, देखत ना, का करता ही? का करते हैं? पहले ही बताओ। का? तैं सुबह कहाँ गायब भरा बिना बताए? गवा रहे गोहूँ दावे। कौन दावे करे? हाँ। ससुर, आपन गोहूँ कुल परा बाटे, कुल अरहर बिधे परा बाटे, इतना कुल के लेकिन कुल खरे बाटे, ससुर तू गोहूँ दावा दूसरे के? का मारा था फोकट में? माता तू ई के काम करे, या बताओ? अरे वो अपन तो चाहे जब हो जाए, अपने मर्जी की बा। हाँ, अपने मर्जी की बात है, ससुर, तू भाई, भाई पैसा को कमाता ससुर, और घरे काम ना होता है। तो देखता बदरी होत बाटे, बरसा लगी तब का हो बतावा? पैसा कमात है तो आज पेलम पेल कमाई भाई, बेकार समझा था तू। पैसा कमाता तू पेलम पेल? और का? हाँ, तो ससुर, एक ससुर, एक ससुर शर्ट ना ले पाता, ससुर वहाँ बेइज्जती कराता, ससुर इतना कमाता है। अरे तो दवाई में यही सब चला था। ये सब चला ससुर, बेइज्जत निक पाई जाओ करा। हाँ। कितना कमाना है बताओ? बहुत कमाना है, जा ला गांजा दारू पिया अपन। का? लकुड़ावा। इतना कमा ली नहीं, 2-4 साल बैठ खाबा। देखी देखा? कितना कमान है। या। ये ससुर हमका तो दे, धल, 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 ससुर, धल। धइले? अच्छा, ना, अबे, दे, बड़की नोटिया तो ना दे। दे, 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 बेटवा, दे, जा, दे, जा, जा। दे, दे, बेटवा, दे, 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 तब का कहता धइले? अरे, अबे, और ले कहाँ तय? बहुत भारी पर्ची तब का एकदम। 20 के नोट दिखाता था, तो हाथ बड़की लगी ना? कितना भाई? हाँ, ई यार, ई सही में एका फल दिखाता था। कितना भाई? अरे, ई 500 के नोट है क्या? और किने, और, और? अरे, तू बेटवा इतना कमाना अरे, है। तो आज बहुत दाल बाटी, आज 10-20 घंटा। आज कुल हम करो। हाँ, हाँ। आज बेगी अरे, तो हम और आ जाबा कुछ। तू का बता, तू गाजा जो पियत का? अरे, 10-20 रहा, कुछ कह रहे, आज गर्मी चल रहा है, इतना ठंडा न पिए के। आज ना कमाबे का, कदू आज ठेका नहीं? अरे, कमाब तो पैसा शाम के मिले। अबे, छुनकी के माने है का ताई? हाँ यार, आज यहाँ का कर बेटा? छुनकी के बेटा, ना छुनकी के नतियो आ जा, कहा है बात, गोहूँ मांगे तो कलुओ कहा था, बतावा। छोट छोट लड़के तो कलुओ कहत हन। अरे सरवा, ओकर हम चाचा लागी, हमका कलुओ कह दे। हाँ? काहे खांसत है बाबू? बेटवा, खोसी आओ, इतना दमाए वाए कुल कर ला, तू ला, ला, पहले ला, 75 रुपये ला, पहले तू जा, अपन एक शीशी मार का आओ, तोहार खांसी बंद होई। कौन वाली बेटवा ठीक होता, जाने मन आवत है, बबली कौन लेई? चाहे जा, जौन लग जाए, जाने मन ज्यादा ठीक परे, मर जान। ला। तो हम पिए थे का, जौन जाने मन बारे में जाना थे? ना, ये असल में ना, आज दुनरो पिए थे, वही देखे रहे। अच्छा, दुनरो जाने मन लेत का? हाँ। अच्छा, दे बटो, दे, दे, हाँ, दे। हाँ, लो, जल्दी। तू ही जाता लेता हूँ, तो उसे दवाई लोग को दाइला छुनकी के, हाँ। और उसे शीशी से खरीद आया हम। अच्छा, हाँ, वो चौराहे पे दवाई। रोज हम इकट्ठा कर लेंगे। हाँ, हाँ, जाता है। आधे अपनो दवाई बाटे जानता, बरसात पर पी कोल्टे जिन हाँ, चिनारी के। हाँ, पी ना उल्टा बे, हाँ, वजन पिए रहे, हमका बहुत मारे रहे। अरे, हमका का मारी, तो का मार पड़े, हाँ, हम पिए रहे, कुछ जानबे नहीं करबे। तो जल्दी तू जा, जल्दी हाँ, जा, जाता है। जल्दी जा, जल्दी जाता जा, है। और वहाँ शीशी भी लेता है। तोहार शीशी आए। और ये ऊपर जानता है? जाने मन जाने मन, हाँ। ठीक है। देख ले, जा, जा, जाता है, जाता है। आ जा, जल्दी हाँ। जाता, जा। कहाँ तक भाग जान, बहुत मार खाबा, तुमका सोवे दम थकान बाटी। कहाँ तक हट जाना, वहाँ मार देबे भाई। जा सो सारे। देखा? हम कहते हैं, बाबा, हूँ जब कहता है ना, जब बजा सो जा। भाई, भाई, मत क्यों, बाबा है। सारे लड़के। हट गया, भाई, चाप चूप दे, तब का करबै? अरे मोरी माई, मारा तो है तो। भाग जा ना, कहते हम मार देबा, हमको गोफा जी लगवाओ, कहते हैं। मार ना खाए एक बार। हाँ, जा, बस जा, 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 सो जा, जा, सो। जा, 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 सो जा, लड़ जा, जा, लड़। आवे दे आज, आवे दे आज, एक बार बेटा ना आज। के सोवत है? काम वाम नाहीं ने? देखता कोई इतना कोई काम हम कर बाटी, तू का करत बताओ, ई का, कहाँ से लेके आता है? भूसा भर का आवत है, पाइपिया घामे में रह के फाड़ गया, ले आई धई दे। आज हमारे मुँह लगा बड़ी देर राम सोते देखा था, नींद थकाई लग रही है। वो रखे के बाद का सोवत रहा हुआ? हाँ? वो देखा, ये का सोवत रहा हुआ, रख गया पाइप ना, का वो सोवत रहा? आज का ये दाई रख दो, का बाबा ही रख जाए? और का, जा खटिया सोवा, सोवा बेटा। बताओ, कुल भूसा आई खेतन से? हाँ, कुल आई है। हाँ? कुल आई है। कुल आई है? कुल आई है, तो ट्रैक्टर बुलावा, दवाए अपन ये वाला। दवाए? हाँ, चला। हाँ, एक गो बाटे, पहले पैसा कमाई गो बाटे। आ तू जा करो ना, कुछ कमा धमा देता तो कम दवाइये पहले निकल जाता है। का दवाई या भूसा बेच दे हजार राजू के? खाओ, खा, जौन बाटिन तोरे, वो जौन बाटिन वो खाओ, खाई ही। छोड़ दे, हाँ, सेवरिया में चरी है। हाँ? अच्छा, सेवरिया खा लेन बे। अब जेकरे कहीं खरे उ चापे तब, के का चापे, तो का चापे, हमका चापे। तो है चापे जावा तू चरावे खमे। हाँ, तो ये मेरे काती में कुछ ना। तू जा पहले, तू जा, जा देखा खेत वेत के ट्रैक्टर वैक्टर खाली हो, जा, उठिया, जा, कुछ दवाई ववाई ले, और सब दूसरे मिल जा, ओकर बाद दवाई देख, जा, जल्दी जा, चला, जा। ठीक, जा, जल्दी जा, जा। जल्दी जा, जा, जल्दी जा, कुछ कमाई के आए लौट के, बिना में कमाई नहीं। ई साला गांव देश के एकदम रोड एकदम खराब हो चुका है। साला हमारे मुंबई में इतना जबरदस्त रोड है, साला जो गाड़ी लाई यहीं हमारे खेत में हमको उतार दी साली। चल रहे हैं, देख रहे हैं कहाँ पहुँचते हैं हम। अरे ससुरी का। अरे बाबू, प्रणाम, प्रणाम। प्रणाम। बाबू, पैलागी। अरे। बाबू, पैला गया। संस्कार ससुर गाँव के भूल गए का बे? हमारे मुंबई में ऐसा ही होता है। मुंबई में ऐसा होता ससुर, गाँव है, गाँव में ऐसा प्रणाम बोलते हैं, प्रणाम। प्रणाम बोलत है ना? हाँ। तो हमारे मुंबई में ऐसा बोला जाता है कि बाबू पेला गया। का? बाबू पेला गया। का साले तू साला कहाँ से नालायक मुंबई जाके क्या कर गया? ये क्या लाया है? बाबू, दुई ढक्कन पिए, पूरे तोहार गम भूल जाबे और एकरे बाद सब हमरे नाई बोले शुरू कर देबे। दुई ढक्कन पिए। अच्छा, धर पहले का धर। ना। पहले बताओ, इसे कंट्रोल बोल्ट पे लगाई जाइए रे। नए जमाना का मॉडल है। मॉडल जहाँ है ससुर, हाँ। ससुर, कुल मेहरारू पहले लड़की लगा दी ससुर। मुंबई में लड़का लड़की सब एक समान है। का? मुंबई में लड़का लड़की सब एक समान है। तो लड़का लड़की एक समान है, बियाह कैसे होता है बे? बियाह नहीं करना है। क्या? बियाह नहीं करना है। का साला, तू साला एकदम रह गया, एकदम आवारागर्दी निकल गया। बम्बई क्या गया साला, तू एकदम गाँव का संस्कार ही भूल गया। बाबू, तोहरे भी तो झोला लिया ही। झोला आई लिया ही है? हाँ। पहले ही बताओ, हाँ। तो कैसे एक आई गए तहिया? ऊ का है, छोटुआ हमें लगे फोन के रहा। हाँ? का है, तोहरे बाबू के टन के बीमारी ऐसा हो गए न। टन की बीमारी? हाँ। ए, ससुर छोटुआ का है टन वाले, हमरे कहाँ बीमारी आए बे? अब ऊ फोन के रहा, का है, तोहरे बाबू के टन की बीमारी सन्न हो गई, हो गई न, एकरे बाद कहन जल्दी से हम भागत चलाए और लियाई जौन गाड़ी से आए है ना। कौन गाड़ी है बेटवा? वो बैलगाड़ी। अरे राम रे। हाँ, लेकिन कहाँ छोड़े थे? वो खेतवा में अपने। बैलगाड़ी? हाँ। अरे ससुर, बैलगाड़ी खूब तेज चलत है। बहुत तेज, इतना तेज चलत है, इतना तेज चलत है, अगर नान के लड़के जौन पैदा भरा हो चाहे पकड़ ले हमें। अरे राम। हाँ। अच्छा। हाँ। हाँ, बेटवा, ई गाड़ी अपने हित ना रहा ना। ई ना रही ना। विदेशी गाड़ी है। विदेशी अंतर्राष्ट्रीय गाड़ी है सब। अच्छा, हाँ, हाँ। तो ई बताओ बेटवा, ठीक ठाक रहा? एकदम तेले सराम बा हमें अब। भाई, बेटवा, काहे कोई बोलत है यार? गाँव आई गया, सही सलामत बोला करा। अरे बाबू, ये हमरे मुंबई वाला भाषा छूटे ना हमार। छूटे ना? ना, एक चाहे लठियावा जब चले। एक दिन सामने का जिंदा ना, कुछ चाप दे सकी तो का। अरे, कौनो दिक्कत ना, कहा तो भाषा ना छूटे, चाहे जितना लठियावा जब। सही बताओ। हाँ। कुछ ले आई है कि ना, कुछ खाए पिए बदे? बहुत कुछ ले आई बाबू। केका बदे ले आई है? तोहका भी दो। और दोनों भाइयों बदे? अरे, उधर सारे भी तू कपड़ा ले आई है। कपड़ा ले आई है? बहुत चौचक ले आई है। कहाँ से लेके आए हैं? दिखाओ। हाँ, हमारा बेटा बड़का आई है। अरे, राम, अरे, बहुत भारी है, का करी? आई बता, तुम थाम ले हो इसे। थामा, पहले एका पिए। ये हम पियब? एका पिए, देखा दिन के राम राम, शाम के 100 ग्राम। हाँ? हाँ। अच्छा। हाँ। एका रात पिए। हाँ, रात के पिए। और? ई तोहरे भी लिया, यही देखा। कौन चड्ढी आई बे? ई उषा ब्रांड वाली है, ई 3 लाख का है। क्या देखा? ये क्या हुआ है? वो हवा जाए भी दू है। लेकिन हवा जाता है, हाँ। कहाँ की कौन कंपनी? ब्रांडेड माल लाई यही तो का, ब्रांडेड माल। अच्छा, ऐसी हवा जाए। हाँ। ऐसे कर बेटवा, हाँ। कि हम ना पहन पाउब गाँव में। तो धई लेको जेब में धई टहरा करा। हाँ। जेब में? जेब में धई टहरा करा। सबके भाई में दे दे। हाँ, हाँ। ठीक। और ई तो का भी तू शर्ट लिया यही। अरे बेटवा, तू कौने जमाने में उड़त है, बतावा, ई कहाँ शेड, गाँव में का, कौन शेड है ई? ई कौन शेड है बेटवा ई? ई फैशन है, जेका बोलत है डैमेज। डैमेज? हाँ, डैमेज। अब ई कुल डैमेज है, जहाँ देखा तहाँ डैमेज होइ गयो बे। ससुर विदेश का चला गया, मुंबई का होए लगा, ससुर नया नया स्टाइल से कपड़ा लिया है, ई सब हमरे एको बस नाहीं है। अरे, एका पहिन लेबा, हवा एक नंबर का है, गर्मी है। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, हमार बेटवा समझदार हो, बतावा। ई ला मुज्जी। ई का हो बेटवा? गाड़ी में लगाइ ले है का? हाँ? अरे, उ गोड़े में लगाइ ले है। अच्छा, हमका ई हाथों में लगाइ ले ना, ठीक बा? अरे, हाथ पंजा ना, गोड़े में लगावे वाला है। अच्छा, एमन डाल बा? हाँ, हाँ। एक ही बा और एक हुआ? एक लगाया, एक जौना जेब में धइले है गोड़। तू ससुर बताओ, बताओ, कौन लिया है, बता दे जल्दी। ई जौन मारे को भाई हुआ है, हाँ? ओका देखा था, पुलिस से, ओका ज्यादा पुलिस बने है ना? पुलिस बने ना? हाँ, तो ओका अब यहीं से सियाई वाले है ही। अच्छा। ससुर गया खरीद लिया, फिर चोर बाजार वाला माल को ये। ना, वो जौन वो सड़किए बेचत है ना, ये 100 रुपये में चार ठे। अच्छा। वही ले है। बे, ससुर तो, ससुर सुधरबे ना। हाँ। चला, वो काम है और? वो काम हो गया। हाँ। और तोहरे भी तो देखा लहंगा लिया है। देखा, ई ठीक बने? ई ससुर हम लहंगा पहन सहारा। तोर बियाह होए, तोर मेहरारू केका पहिराओ बे, यही। अरे, हमार बियाह ना होए, मुंबई में बियाह नहीं होता है। तो? शादी वहाँ होता है, नो शादी। नो शादी? I don't not शादी। ओहो, सॉरी। हाँ। अच्छा, तो रखो फिर इसको छोटे बच्चे के लिए दे। मैं तुम्हारे लिए लाया हूँ मैं। अच्छा, और रखो। और हमहू देख ले। ये तुमको बिजनेस करने के लिए लाए हैं। अच्छा, गांव में जो कारोबार होता है उसके, हाँ, उसमें लिखे पढ़ी होगा। अच्छा, हाँ बेटवा, तू बहुत मान। ए, देखा तो कभी तू सदरा लाई है। का? सदरा। सदरा? हाँ। सदरा माने का बेटवा? ई जौन कुर्तो पहने के बाद ऊपर पहन जात है। अच्छा, ई ऊपर पहने कुर्तो क्या? हाँ। देखी पहन ली। वो इसको बोलते हैं, मुंबई में बोलते हैं, "This is my jacket." This is my jacket. Jacket. This is my jacket. हाँ। ये मेरी जैकेट है। तुम्हारो जैकेट होते। अच्छा, मेरा जैकेट है। हाँ। अच्छा, ठीक है। अच्छा लगा रहा बेटा। हाँ। देखा, निक लगा रहा है। हाँ। एक नंबर के। और देखा, तुमको लिए आईफोन लाया। आईफोन? हाँ। अरे बेटवा, तो यार बम्बई गया, हमार चानी चानी हुई हुआ। हाँ, और एक चीज ऐसे ले आवत है ना, आपकी भाड़ा ही पर ऐसा चीज है। का बेटवा? अरे राम हो। देखा? इधर लेके आई है। हाँ, देख ला, देख ला। ये तो बहुत सख्त जरूरत है। कहाँ से गांव सारे में दुश्मन बहुत है यहाँ। अरे बाबू, ओ, मारे भी तो ना हो। हाँ। तू हुक्का ज्यादा पियत है। अच्छा, का भाई? हुक्का ज्यादा पियत, वही में लगाया, इसे मारा लाइटर है, तुरंत बड़ा जाके। ये हम कहे ससुर गोली लाइटर है, लाइटर। ससुर लाइटर है। हम तो कहीं दुश्मन चार पांच हैं, उनका चाप दे भी ससुर तू लाइटर लगा है। और बाकी सब तोका अंदर के सामान लाई ही देख ले है। अंदर सामान बा? हाँ, अंदर के सामान है, सब देख ले है। अच्छा, हाँ, सब व्यवस्था बारे तो, हाँ। शीशा लिया ये सब। ई ले देखा तो कभी तो और लिया, कंटोप लिया ही। कंटोप? हाँ। अरे ससुर, गर्मी में कहाँ कंटोप पहिरे आवे? तो ठंडी में पहिरबा, जब दिक्कत हो जाए तो का ठंडी गर्मी में पहिना करा। अच्छा, अच्छा। एसी के मजा पउबे हमें। वो लगा लेते। हाँ, लगा ले, लगा ले। हाँ, और बतावा, और? 440 वोल्टेज के में एसी मिले थे। अच्छा, और बतावा? ये ले आइए, हाँ, बताओ, ये कहाँ के गांठ ले? ई तू का जानबा? हाँ? ई अंदर के बात है। अंदर बात है? हाँ, ई सब तू जिन जाना। अच्छा, अच्छा। ई सब हम अपने भी लाए ही। अच्छा। ये सब मैं यहाँ लगा के चलेगी ना यहाँ से? हाँ, अच्छा। मैं यहाँ चलेगी। तू ऐसे लगा, अच्छा, यहाँ पे ऐसे घूमेगी गाँव में? हाँ, यही लगा लगा के चलेगी। मैं देखता हूँ ना, हाँ। ऐसे मैं भी थोड़ा इंग्लिश जानता हूँ, देखो, हाँ। मैं गंवार मत समझो। तुम ऐसा लगाएगा, हाँ, मैं ऐसा ऐसा लगा करके ऐसे टोपी लगा, हाँ, ऐसा, ऐसा मैं चलेगी यहाँ। अच्छा, ये देखने का, हाँ, ऐसा एक चलेगी। नंबर का लगता है बस, हाँ, एकदम नंबर का। मैं अच्छा लगती ना? एकदम नंबर एक। हाँ, ये मैं अपने लिए लाती। अच्छा, लाती तो ठीक है, इसमें रख लेती। अब तुम चलो, अभी तुमको पानी पिलाता है। हाँ, मैं जाती पानी पीती। क्या? हाँ, मैं जाती। तुमको खुद पिलाता बेटा, तू बम्बई से आया दोस्त। नहीं, मैं जाके पी लेती। तू जाके पी लेती? हाँ, तू इसको सामान रखती। तू जा, जा। हाँ, मैं जाती। जा, नलका चला के पी लेना बेटा। हाँ, मैं नलका चला के खा लेगा। जा, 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 जा बेटा, जा, हम सो ले रहे थे। वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो, तब तक के लिए बाय बाय। एकरे बाद वाले वीडियो में।